तोरे नींद लागी है? काका आवत हैं गाँव से। काका? हाँ काका, और सुना, जौन दारू सारू बोतल रखे, ओका उठा के बहावा। हाँ। नहीं, हमका तोका बहा दिए यहाँ से बहिन। चल, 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 चल। हाँ, जल्दी आवा। कहो भैया। हाँ भैया। हमरे दू जने बेटवा यहीं में रहा थे। हाँ भैया। राजू और अंकित। हाँ भाई। तो कमरवा कौन आ भैया? भैया, ऊपरा बाटे भैया। अच्छा, अच्छा, धन्यवाद भाई। बेटवा, ए प्रमोद बेटवा। पाले का। खुश रहा, खुश रहा। कहाँ रहे? अबे तक खोला नहीं। आओ, बैठो, बैठो। बड़ी गर्मी है बेटवा। बैठा, बैठा काका, बैठा। बसे से आवन, बड़ा नरक होइगा बेटवा। बैठो, बैठो। पानी ले। बेटवा, ये कई कितना भाड़ा है? 15,000 रुपया। 15,000? ये छोट भरे कमरवा का है? काका पालागी। कहाँ रहा हो? अंदरवे तो वहीं बौड़ा ही काका। सोवत रहा का? नहीं काका, पढ़त रही ने। का बताई, अच्छा एक काम करा, काहे से कहूँ जगह हमें मिली ना है और बसे उसे ठिकान ना है, ना कहूँ बस वाला रोकिस। हाँ। हमारे झाड़े बहुत जोर लाग गया कि डब्बा देते हम। अरे तो काका का करे, डिब्बा चाहिए रहता है, लैट्रिनिया अंदरवे बा, कमरवे मा। अंदरवे? आऊ का? जा अंदरवा। जा बाबा। करे, हम्मा कहाँ लैट्रिन है? अरे काका, इंग्लिश लैट्रिन ही आई। इंग्लिश या? और का? बेटवा, हम एमा नहीं कह पउबे, हमरे झाड़े एमा ना उतरे। तो का हमें तू डब्बा दिया, हम बहरे जाबे। अई राम के कोप देखा, यहीं सोवत है, और यहीं खात है, यहीं हगत है। और का काका? बेटवा, तू जितना बड़े कमरवा है तोहार सब ना, इतने तो खाली भूसा भरा। और तू सब बतावत आज हुआ खाली है, एसिया लाग गया, ये बहुत अच्छा है। अरे काका, ई शहर आए। अरे यार, शहर आए तो का हुआ भैया, एमा हमरे झाड़े ना उतरे। तू एक काम करा, हमें डब्बा दिया और पानी, जब तक हम बहरे बैठब ना, चारों तरफ से जब तक हवा ना लागे, हमरे झाड़े ना उतरे। एमा हमरे झाड़े उतरे? बतावता तू सब हगा यही मा, खा।